फटाफट, फटाफट, फटाफट काम करे रहो। अरे माई हो, कैसे फरुआ भांजी? अरे मोरी मैया, बहुत करू बाय। जीजा, हम ना उठवे पाउब माटी। अरे, अबहीं दुइये चक्कर में तोहार होई गए। अरे, जिनगी रे का होई गए राम, जिनगी रे का होई गए राम, कोई के नरिया का मकान, जिनगी रे का होई गए राम। ई तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजा तो आगवा बा। लेकिन वैसे पहले भैया, जे चैनल पर नवा हुआ तो पहले चैनल का सब्सक्राइब कर लिया जा। हाँ भैया, वीडियो नीचे देख लिया, ऐसे लाल लाल बटन होए, सब्सक्राइब लिखा होए, ओका ऐसे दबाए के करिया कर दिया जाए, और ओकरी बाद में ऐसे ऊपर वाली घंटी दबा दिया जाए भैया। घंटिया जरूर दबाया भैया। यही लागे भैया, वीडियो को लाइक कर दिया जाए, धधराए शेयर कर दिया जाए। अरे मोरी मैया हो, बचावा भैया। अरे दुल्हन काहे मारत यह बनवारी का? अरे छेदी काका बचावा हो। अरे मार डरावा दे भाई ने। अरे निक लिया, हमारे सबका लाए है ये नरेगा में काम करवा। अरे बचावा हो भैया। अरे मार डरावा दे दोनों बहिनिया। अरे मर्डर कर देंगे, बचावा, बचावा भैया, बाहर लगा हो। अरे भौजी काहे मारत यह बनवारी भैया का? अरे दुल्हन, अरे दुल्हन छोड़ दिया हो बनवारी का, नहीं तो मर जाइए बनवारी। कहा था कि हो हमरे बीच में आओ जाए ना, नहीं तो आपको पहले गिरा गिरा मारब। अरे बाहर लगा हो भैया, बचावा, ये मार डरावती है। अरे तुमने फोन करा रे पुलिस का, अरे पुलिस बुलाओ रे। अरे भैया, ये कौन आ रे? कौन हमरे हाथों दांत काटत बा? ए बड़ी भैया। अरे दुल्हन छोड़ा, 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 ये का करती है? ए भौजी छोड़ा, छोड़ा बनवारी भैया का। ये का हुई मारपीट करती है? ए सुखा बचा, ए बचा रे। ए सुपरवाइजर साहब, अरे बचावा हो, मार डरावत है। अरे छुड़ाओ, छुड़ाओ भाई इन लोगों को। मैया। अरे भौजी छोड़ा, छोड़ा, छोड़ा भैया का। अरे दुल्हन छोड़ा, छोड़ा हो, भौजी छोड़ा। अरे मोरे रामवा, फाटिया पैजामावा। अरे मोरी मैया, बहुत मारिस मोटकी। अरे मोरी मैया हो, दुइनो मिली के बहुत मारी। अरे मोरी मैया। अरे बनवारी बेटवा, अब उठा राजू, अब ज्यादा एक्टिंग ना करा। अरे बुढ़ाऊ, हम एक्टिंग करत हई, हैं? अरे ऐसी तैसी, सारे तहू ना छुड़ावत रहे, मजा लियत रहे खड़ा होई के। अरे मोरी मैया, ऐ सार सुखी ललवा, ये सार ना सुनीस, ये सार खड़ा होई के देखत रहा, हमरे मौत के तमाशा देखत रहा सार, छोड़ाइस नाय। अरे मोरी मैया। ना तो झूठ बोले होते ना तोहारी हालत होती। अरे मोटका, हम कवन झूठ बोले रे तही से? झूठ बोल के तो हमें सबका लेके आए तो घरे से, कहा कि चला सरकारी नौकरी लागी बा तोहार, चला तीनों जने सरकारी नौकरी ज्वाइन करे। लाई के हमरे सबका ये नरेगा में पहुंचाई दिया। अरे चुलबुला के माई, नरेगा तो सरकारी कमवा है रे। अरे हम कहन अब रही हम बताए दे तुनन का। अरे तो पहले घरे बता दे होता जीजा कि नरेगा में चले के बा, तो हमरे सब आवे ना करा जात। ए, वो इतना मेकअप है के क्रीम पाउडर लाली लिपस्टिक लगाई के हमरे सब चला गवा तैयार होके कि चली आज सरकारी नौकरी, ऑफिस में बैठ के आराम से एसी में ऑर्डर फरमावा जाए। आ के नरेगा में हमरे सबका ले आए। अरे बहुत नीक मुँह बा तोहरे सबका कि सरकारी नौकरी मिल जाए। चलिए है सरकारी नौकरी करे, ऑर्डर फरमावे। अरे क्या कर रहे हो तुम लोग यहाँ पे, हैं? अभी तक झगड़ा किए, मारपीट किए, यहाँ काम करने आए हो कि लड़ाई झगड़ा करने? अरे सुपरवाइजर साहब, आज हमें छुट्टी दे दिया हो। अरे बहुत मार खाए लेहन भैया, दे दिया छुट्टी आज भैया। छुट्टी और पुट्टी नहीं मिलेगी, समझे? हाजिरी चढ़ गई है तो काम करना पड़ेगा। अरे अब कवन काम कर पाउब हम, मार के दोनों मिली अपंग बनाए दीन। कैसे फरुआ भांजब, कैसे माटी ढोए पाउब? अरे मोरी मैया, हड्डियाँ उड्डियाँ तो टूट रहा है। देखो, ये सब मैं नहीं जानता, समझे? काम करना पड़ेगा तुम्हें, हाजिरी लग गई है तुम लोग की। चलो फटाफट काम पे लग जाओ फट से। पहले चला फट से हमरे सबका घरे पहुंचाई का बा, ओकरी बाद आया ये काम वाम करे नरेगा में। अरे चुलबुला के माई, अरे साइकिल चलावे के हमार हालत ही ना आए ना। अरे कम से कम गोड़वा छोड़ देहे होतिस कि पैडलिया मार लेत। अब तो पैदल जाब बहुत मुश्किल बा। अरे मोरी मैया, हाँ। अरे चुलबुला के माई, अब तो तनन के हाजिरियो लगवाए दे है, तो आज काम कइ ले कमवा नरेगा में एक दिन, एक दिन में कुछ ना होए। का कहा था तू? हमरे सब नरेगा में काम करा जाए? हैं? माटी ढोई हम चली के नरेगा में? अरे एक दिन में कुछ ना पता चले रे चुलबुला के माई। अरे एक दिन के दिहाड़ी बन जाए तोन्हन के। आराम से पैसवा ले लिहा, तोन्हन ले लिहा। ले जाए चाट चाउमीन आराम से खाया। हाँ, बहुत पैसा मिले। 235 रुपया बा एक दिहाड़ी। आराम से एक दिन कई लेवा तो एक हफ्ता 15 दिन आराम से चाट चाउमीन खाए सकत है। हाँ, वैसे तो जीजा बतिया सही कहत है, आराम से चाट चाउमीन के जुगाड़ होइ सकत है। ए दीदी। का बहिनी, का कहत है? ए दीदी, हम कहत ही ना, जीजा सही कहत है। अब आ जाए का है, तो चला कमवा कर लिया जाए एक दिन, एक दिन में का पता चले। और अपने सबका ई बहाने एक दिहाड़ी मिल जाए 235 रुपया, उतने तो 15 दिन आराम से चाट चाउमीन खावा जाए। हाँ बहिनी, बतिया तो तहूँ सही कहत है। चल आज कर लिया जाए कमवा, एक दिन में का होइ जाए। अरे अब कवन मीटिंग करे लागे अरे तोन्हन? अच्छा चला ठीक है, तू कहत है तो आज हमरे सब नरेगा में काम कर लिया जाए एक दिन, जाने। चला कोनो बात नहीं। अरे दिना भर मीटिंग करते रहोगे तुम लोग कि कमवो करोगे? हाँ सुपरवाइजर साहब, हमरे सबका मीटिंग खतम होइ गया अब। हाँ, बस अब काम शुरू करा जाता है। हाँ, फटाफट काम पे लग जाओ। अरे सुखवा, तू सारे का वहाँ कर रहा है? चल काम पे लग। हाँ साहब, हाँ, बस, बस लागत है काम पे, करत है, शुरू करत है। बुढ़ऊ, हे बुढ़ऊ, हुआँ का ताक रहे हो? लगो काम पे फटाफट। हाँ, हाँ साहब, हाँ, हाँ, लागत है, लागत है काम पे। चला भाई, चला, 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 सब जने काम पे लग जाओ। फटाफट, फटाफट काम करे रहो। अरे माई हो, कैसे फरुहा भांजी? अरे मोरी मैया हो, अरे साहब, फरुहा ना उठत बा हमसे। अरे काव करी, छुट्टी दे दिया। अरे क्या यार बनवारी, इतना सांड जैसा देह लिए हो, फिर भी यार काम नहीं कर पा रहे हो। अरे बनवारी, मन से काम करो, शर्म नहीं करो, आलस छोड़ो, काम करो फटाफट। अरे साहब, हम शर्मात ना हई। अरे मेहररुआ हचक के मार देहे बा, हथवा गोड़वा का हड्डिया सब टूट गए बा, फ्रैक्चर होइ गए बा। अरे का बताई, फरुहा ना भांज मिलत बा। अरे मोरी मैया, अरे मैया, अरे साहब बहुत पिरात बा, आराम करे दिए थोड़ी देर ताईं, 1 घंटा आराम करे दिए साहब। ये सरकारी नौकरी है बनवारी, समझे? यहाँ पे आराम टराम नहीं होता है, आराम हराम है। दिल से काम करो, अभी मजा भी आएगा तुम्हें। करते रहो काम, मन से करो काम भैया। अरे सारे का मन से काम करी, अरे काम करे में का जानी कौन मजा आए। कचूमर निकल जात बा हमार फरुआ भांजत भांजत। अरे मोरी मैया, बहुत कड़ी मटिया बाई। अरे ओ मैडम, तनी तेज चलो, काहे एक जगह लइके खड़ी हो? अरे काव लइ जाई? अरे मोरी मैया हो, बहुत गर्मी बा। ये मुराही मारा, बदला ले मारा, खूब भर गया है। अरे मोरी मैया। अबहीं तो कमइ भरे है मोटको, अब अबकी हचक के भर दियब। अरे मोरी मैया, बहुत गर्मी बा। जीजा, हम ना ढोए पाउब माटी। अरे अबहीं दुइये चक्कर में तोहार होइ गए। अरे जीजा, बहुत गर्मी बा मटिया, हम ना ढोए पाउब। गटैया बटैया मुचुक गई। रोए गाए तोहरे हियाँ काम ना चले जानियो। सरकारी काम है, सरकारी नौकरी है। यहाँ काम करे के परे, हाजिरी लाग गए बा, पूरा काम करे के परे। अरे जीजा, तोहन ढोई दियो हमरे संती। हाँ, हम सत्यार भाई चली तोहरा संती ढोई। अरे मोरी माई, चाट चाउमीन के चक्कर में आके फंस गए हम। अरे ओ मैडम, पिपीरी बजाने से नहीं काम चलेगा, चलो ढो फटाफट। रवाइन नहीं, रोवा गावा ना, बेइज्जती ना करवावा हमार, ढो फटाफट। चले रहो, चले रहो, फटाफट चले रहो। सरकारी काम है, सरकारी नौकरी है, कोई प्राइवेट नहीं है। चले रहो, चले रहो फटाफट। अरे मोरी माई हो। ई बादर गरजत बा हो का? बरसे वरसे का? अरे मोरी माई। कौन हग रहा है यहाँ पे? अरे बुढ़ऊ, अरे थोड़ा कमइ ले जाओ, हगी मार रहे हो। बुढ़वा आए का सार गंधवाए बा पूरा। अरे साहब, वह लुटौना सार भर दिया था हचक के। अरे लुटावन, थोड़ा कमइ भरो यार बुढ़ऊ के, में हगी मार रहे हैं बुढ़ऊ ले जाते ले जाते। अरे मोरी माई हो। ओ पुतई, आराम से बचाए के, नहीं तो बनवारी गड़िए काट दो। ए सारे पुतैया बचाए के ना, सारे जितने दिहाड़ी ना उतने तो दवाई हो जाए। अरे चिंता ना करा साहब, हम बचाए के खोदत हई। ठीक है, ठीक है, खोदे रहो, खोदे रहो फटाफट। ओ सुखीलाल, का निहुर के कर रहे हो तुम? अरे साहब, खोदत हई, खोदत हई। ए, कब से देखत हई वैसे खड़े होके बस निहुर के स्टाइल मार रहे हो। खोदो फटाफट। सरकारी नौकरी है, सरकारी काम है, प्राइवेट नहीं है। तोरी सरकारी नौकरी के सारे। फटाफट, फटाफट करे रहो काम, करे रहो। अरे मोरी माई हो, तीन चक्कर में हमार हालत डाउन हो गई। अरे ओ मटका, जल्दी जल्दी चला, का एक जगह खड़ी हो? अरे साहब, चलत तो हई। अरे मोरी माई, जिंदगी में कब्बो नरेगा में काम नाहीं करे रहन, आज आके फंस गए। अरे सरकारी नौकरी है, शर्म नहीं करो, चले रहो, चले रहो, मन से काम करो। का भो रे सढ़ुआइनिया। अरे हो देखा भौजी गिर परिन। अरे क्या गिर परा हो? उठाओ, उठाओ, उठाओ भैया। तोरी मेहरारू के, दुई मुट्ठी माटी ले जाए म भहराए परिन दुइनो जनी। उठाओ, उठाओ बनवारी, क्या देख रहे हो तुम? हवन तू गावा, अब तोहार दर्द वर्द सब दूर हो जाए। का हम गाई जीजा, इतना ढेर के माटी भर दे रहे, गिर के हमार कुल मुंह देखा तो टेढ़ हो गया। अरे तो हम आइन का करी सढ़ुआइन, जितना ऑर्डर मिलत उतना ही काम करे पड़त है। अरे जिंदगी रे का होई गई राम, जिंदगी रे का होई गई राम, कई के नरेगा मा काम, जिंदगी रे का होई गई राम। अरे रियगा होई गए राम, हाँ हो रियगा होई गए राम, कई के नरेगा मा काम, जिंदगी रियगा होई गए राम। पूरा वीडियो देखे के लिए भैया आप सबका बहुत बहुत धन्यवाद। यहू सबका भैया देखा जब बहुत मस्त मस्त वीडियो बा।